खाली सेती वनके लोग का धइया देबा। अब देखो, देखे रे ललकी, हाली सेती वनके लोग का पनिया पियाई के घरा आव रे ललकी। हाँ, हाँ जीजी, तू लइका पैरवा चलो, बस यह पनिया पियाई के हम अउते हई। हाँ दादा, अमावस परुआ है, हाली हाली कुल होइ जाए। माई के टिकट कटाई दियो पिया, हाँ कटाई दियो पिया, ससुरा मा माई तहार काम करवावई पिया। हे माई के टिकट कटाई दियो पिया, हाँ कटाई दियो पिया, माई तहार मरे भरे काम करवावई पिया। जाओ जीजी, माई तहार मरे भरे काम करवावई पिया। हाँ, तो मने कौनो बियजा गाय दिहन का? मरे भरे काम तो करवावई। अरे हमारे जीजी, एक टकवा और गाय दे तब चलो। अरे माई तहार हई लड़ाई के दीवानी, रोज रोज रढ़िया वही रुपई, रोज रोज रढ़िया वही रुपई। वही बज्जतिनिया से पीछा छोड़ाई दियो पिया, हाँ छोड़ाई दियो पिया, नैहर का टिकट कटाई दियो पिया। अरे जीजी, बहुत शेर वही तारी बेटवा दे। बहु हंसत ही ललकी। अब देखत ही बहिनी लोग, अब ई मेरा गाना गई है दादा तो के करे नहीं। हंसी लागी। मारी का बूढ़ा का इज्जत उतारे ही। अरे पनिया पिया चल रिया है, तैयारो वैयारो हुए खब गुहार लगाई है वही बूढ़ा। वनही हमरे दिमकवा मा नाचत ही रे, तभी मेरा गनवा निकरत है। अरे हमारे जीजी, हम जानी था दादा कि 24 घंटा ससु ये दिमकवा मा नाचत ही। हाँ तब यही नाते तो कही था कि चलो अब लाओ हम रुकिन जाई, तू पानी पियाई लियो तो तुहे लइके दादा हम सथमे चली। आ नाही जीजी, का करे पैरा धरे मुड़े पहिया गढ़ुआबू, तू चला हम पनिया पिया के आई था ना। हाँ तो तनिक जल्दी करो। ससुइया हमार ही हद से ज्यादा लड़ाका, देखो कब तक सहब रे दादा, देखो कब तक सहब रे दादा। हे जल्दी से ऊपर बोलाई ल्यो दैवा, हाँ बोलाई ल्यो दैवा, धरती पे रोज कचवावे दैवा। रहे दियो, हमें दैवा से कहे के नाई है, नीक मनई के लई जाला बेकारिया नाई। जीजी कहाँ कहाँ धरे का है, पहले मैं बता दो ना, बाद में उलुआवे लगबू, कहाँ कहाँ धइया दियावा। अब देखो, देखे रे ललकी, हम एन्हे उलवाई देबे जो तो ये गलत जगह दिया धइया है, एन्हे नाई मालूम है कहाँ कहाँ धरे का है। आ जाओ जीजी, दखिनहा को ऐसा बतिये रहा था दादा, आखिर कवन बियजा कही था। जीजी, हमहू के बताई दो कहाँ कहाँ धरे का है। आ जाओ दादा, एकरे देवरनिया जेठनिया का होई गए रे ललकी? हो देख, अबहिन तक दखिनहिए खाली कहत रही, अब ओकर जेठनियो कहे लाग कहाँ धरी। दूनो बौरानी हई, जैसे जान परत है आज दिवाली निवाई मनावत ही। हमार कहक मतलब नाई समझत हू जीजी, हम ई कहित है कि मने दखिनहा का कहूँ अलग बताई दो धरा, हम्मा कहूँ अलग। ई नाई कि दूनो जनी का परसलिया घत कहि दो जाओ खेते मा धइया आओ तो गयन, बस वही लड़ही लागी हमसे। कहत ही तुहा कहे रही घूरे प धरक, हम्मा कहे रही आलू के मेड़ी प धरक। और जबकि जीजी अलुइया के मेड़िया पर हम्मा कहे रहू धरे का, घुरवा पर एन्हा। जीजी, यही मारा हमहू तोसे तिखाड़ तिखाड़ पूछी थे कि कहाँ धरे खाए। दादा, हम हमरे जेठानी के साथे कतई न भेजे दिया लइका कि जाए हर धरो, हर धरो। ऐसन करो ना, तोहरे दूनो जनी ना सब है अमावस परुआ के दिने लड़े लागलू। देखत हू बहिनी लोग, मने अमावस परुआ जगा के रही हैं, आजो लड़ ली हैं। आ जाओ जीजी, जगई है ना तो कैसे हर साल लड़ी हैं दूनो जनी देवरान जेठानी। हाँ, सुनो। हाँ जीजी, सुनाओ। ऐसा हाथे मलायला ना ढो, ना ढोते रह जाबू। जाओ एक ठो सुंदर बढ़िया थरिया ले आओ, और वहीं मा ठौरे ठौर बताई दी थे, तहाँ तहाँ ले जाओ, दिया धधा चली आओ। बाकिर तो जीजी एक्का साथे ना भेजे कोशिश करे हम माओ दखिनहा। हम बाऊ असो नाय लड़ी पाई बेन से ना, हमरे इतना जांगर है। और हर सलिए जांगर रहत रहा का? अरे दादा चुपाई मारे रहू दखिनहिया। हम लाई थे थरियावा जीजी, बताओ तू कहाँ कहाँ धरे खाए। सुन अच्छा, आलू के मेड़ी पे एक ठू धई दी है, एक ठू घूरे पे धई दी है। अब जहाँ जहाँ दखिनहिया तोका बताई थे, तहाँ तहाँ धरे। और तोरे जेठनियो का अब्बा बताई दी थे कहाँ धरे खाए। और जीजी हम तुहुक बताई दी थे, तू घर ही धर डारो, हाँ? हमहू लपटी आ जा। हाँ जीजी, आलू के मेड़ी धरे खाओ घूरे पाउर। हाँ, वही हिसाब से दियो मनम गिना करियो। गिन के ले जाओ तो ज्यादा ठीक रही ना, को बढ़े ना घटाए। घट जाए तो फिर दौरी आईबू और बढ़ी जाए तो डबल का करे धरबू कहूँ। ओकर संती कहूँ और एक जगह धै उठी। हाँ जीजी। हाँ तो सुन, देख घुरवा प होइ गए, ओकरे बाद अलुइया के मेढ़िया प होइ गए, और मशीनिया पर धई दिए रे इंजनवा पर। खेतवा वाले मशीनिया? हाँ तब और का, खेतवा वाले मशीनिया धई दिहे, और तोके जब दुअरवा प आए तो दुअरवा वाले मशीनिया धई दिहे, जौन चरवा बाल जात है। और भैंसिया के घरिया मा धई दिहे। और सुन, चिरकहवा नरदहवा जौन अपने बियाह मोटरसाइकिलिया पाए रहे, एक ठो मोटरसाइकिलिया के ऊपर धई दिहे। अब जीजी खेते के अलंग एन्हे भेजो, और बाहरे के अलंग हम धई दी, और अंदर के अलंग कहते ही कि ललका जीजी के साथे तुहूँ लपटियाए जाबू, तो ना हुआ बाहरवा मोटरसाइकिलिया पहिया, घरिया मा, चारा मशीनिया पर, यह कुल पर हम धई दी। हे हाँ, इहो आइडिया सही है। हाँ जीजी, हम खेतवा अलंग खाली राखब, दोनों ओर का दौड़ैबू। अच्छा तो सुन, खेतवा मा दुइ जगह बतैबे कि है ना, खेतवा वाले मशीनिया के लइके तीन। हाँ जीजी, तो तीन दिया धइली। अरे तीन है कैसे? वैसे थोड़े दूर और घुसुक जाए, दिहारो बाबा के थाने एक ठो धई आए, एक ठो काली माई के थाने, एक ठो चमरिया माई के थाने, प्रसाद बीर बाबा के थाने, ऐसा थाने थाने धई दिए। हाँ, और जौन निबिया पेड़वा है, शीतला माई बैठे थी, वहूँ धई दिए एक ठो। तब जीजी 11 दिया कम से कम। हाँ, तो 11 ठौरा तू धई लियो। और जीजी हम? तुहूँ 10 ठौरा, और बाकी हमहूँ और ललकी पूरे कोठरी मा धई दी था, जहाँ जहाँ धरे खाए। और जतवा पर धई दिए रिया है, जौन चौरा उरा पीस जात है। जतवा तो जीजी वसारवा मा है। हाँ, तो दुआरा वसारा तुहे मिला है ना, तो जतवा पर धई दियो। हे जीजी, ये कुल धरे का हुअत है? बउरहियो, जौने जौने चीज धरबू घर मा बरपा हुअत है, दुगना तिगुना बढ़त चला जाई घर में। जौने जौने चीज धरो वही वही चीज मा बरकत हुअत है। तो जीजी एक ठो जाइत अपने बकसवा धई दियब कि जौने हर साल रुपया मा हमा बाढ़े और साड़ी साया पेटीकोट ब्लाउज। अब बहिनी, अब तो तू जानो जौन तोहरे सूझे तौन करो, वका हम काउ कह सकित है। बाकी तो जौन रिकितिया चला है वह बताइत है। आ जीजी जौन कही है धना बाढ़ी तब कहित है। हाँ तो बाढ़े तो बढ़बे करत है, जहाँ जहाँ धिया धरबू वहीं वहीं बरपा होई। एक ठो पुरान कहावत चला ना या है कि खेतवा मा आखिर काहे सब दियावा धरत ही अलुइया के कि मारी आलू पैदा हुआ है। ए हाँ जीजी। जीजी, अब जाए दियो, ठावे ठाव धराई दियो उनके लोग का। अबही घर मा सबका खाना परोस का खवावे का, हर अड़ाकी पड़ाकी दगावे का। हे हाँ रे। अच्छा जाओ तोहरे दोनों जनी धै धै आओ, हमहूँ ललकी जाए धै धै। ए ललकी, एक डब्बा बर्फियो खोल लिए रे, घर भर का बांट दिए, पानी पी लिए, ठीक है? हाँ जीजी, वह हमहूँ कहे जात रहन, अगर ना यही दिवाली के बहाना बांटी उठी, तो बूढ़ा उढ़ा धई लिहैं, बादी मा आधा आधा टूका दीहैं, और साथ दिवाली के बहाना एक एक पीस मिल जाई। हाँ, तो वह तो हमहूँ सोचन है। जाइत है हमार भैया लोग, बहनी लोग दिया धरे ठावे ठाव, ओकरे बाद खाना परोसब, सब खवाइब सबका, फिर मार मिठाई खाइब, अड़ाकी पड़ाकी दगाइब, तब कहूँ सूतब। अपने जायो सब जने खेते खरियाने में धई आयो। हाँ, जाता रिया, घरिया रिया, घारी रिया, इंजन रिया, मशीन रिया, कुल पर। अपने मर्दे के ऊपर एक दिया धई दियो कि जौने कंटर वाला मारा है। देखो ललकी के कैस मजाक कई दिहिस। अच्छा चला, धरे जाई था, हमरे लोग के तरफ से आप लोग का हैप्पी दिवाली। चल रिया ललकी, धरा जा, कही दिया ना जाओ।